ले हमार मुन्नी, ले हमार सोना, ले हमार लाली बिटिया, का करत ही? ओ हमार बिनी बैठी, ला अपने बहिनी के तेल लेल लगाई दी, हाली हाली मजबूत हो जा गोरवा हथवा, जल्दी से बरी होई जा, गोड़े गोड़े चले लागे। अरे हमार लल्लू, अरे हमार सोना, अरे हमार लाली बिटिया ओ। ये कुठला भतारी काटो नहीं के, तोहरे अखिया में यहाँ फुटना परि गा है, तुहें देखाए नाई परत है दादा। सुबेरवा के उठी हुई, लेकिन तू अबहीं तलक के बिटिया टिटिया लिए बैठी हो भतारी काटो नहीं के। एक कुल्ला हमरे मुँह पर चाय नाई गवा है, तुहें ना देखाई चाही कि ला एक कुल्ला चहिया दई दी बुढ़िया कहिया भतारी काटो नहीं के। ये भतार काटो नहीं के, सुबेरवै से हमार मुड़िया टनकत है, पिरात बाटे, एक गुल्ला चाय नाई दिही हू। अबहीं तलुक इतना जोर मुड़िया पिरात है, फाटा जात, तोहरे अखिया नाई देखाई परत है। अपना तो भतार काटो नहीं के पंखा नीचे जाए घर में सुसुआई परी रहत ही। आई नाई सोचत ही लाओ बुढ़िया कहिया तनी भर हाल चाल ले ली, नाई खाना पानी पूछ ली, नाई दर दवाई पूछ ली, मुड़ पीठ झार बांध दी, तनी तेल ठोक दी मुड़िया पहिया। बस अपना खाई ले हैं भतार काटो नहीं के, अपन टिटिया ले ले हैं, लइके सगर दिन बैठी रही हैं। इना कहिया लाओ बुढ़िया तनी भर ख्याल खबर ले ली भतार काटो नहीं के। बुढ़ंचो भतारी काटो नहीं के, हमसे ज्यादा बाझा ना करो, हमसे ज्यादा बहस ना करो, तोरे मुँहे लागा नहीं चाहिए हम। आ तू का देख के हमार खुनवा और सुखाई जते जर मरी थे। एक दिन तोहरे में जे है बेटावा राम, सुबियरन के निकरा हुए 7 बजे के, लेकिन अबे तक घरे देखाए नहीं पड़े हैं। उनके जीभ हाथ भरे खाइए, कहूँ बैठ के होटल बाजी करत होइए, हरदम पेलत हुरत होइए। आ ई नाई कि लाओ घरे कौनो चीज लिए चली। आ दिन भर हमार बिटिया रुआवा करती, कोई कनिया नहीं लिए वाला, तो हमरे बिटिया कोई कनिया नहीं ली, तो हम बनाए खवाए वाले नहीं पैबे का जानी लिहो। और ज्यादा भुखास पेलास लागे तो जाके अपन बनाई चुनाई खाई लीन कर, हमरे आसरे ना रहो। हे भगवान, देखत हो, देखत हो, हमरे घरे कतना अंधेर है। ये बुढ़िया कुल के कोई ख्याल खबर लिए वाला नाई है। अब ये बुढ़िया कहिया के पूछी, के बनाई खवाई दादा, सोचे ना एक ठो लड़का है, ओके बियाह गवन कई दिए तो पतोहिया आई बनाई खवाई, तो पतोहिया भतार काटी दिन भर अपन बिटिया टिटिया लिए घूमत थी। हमें कोई पूछे वाला नाई है, अब हमारे कैसे गुजर बसर होई भगवान। ओहो। अरे हमार भगवान हो, एक जने हमरे बुढ़ऊ तुढ़ऊ हुए का जानी कहाँ सहरिया में यहाँ काऊ करत हैं, बहिले नाई सोचिन लाऊ घरा लौटी चली। बुढ़िया के अपने ख्याल खबर ले ली, पता नहीं मरी गई कि जिंदा ही, उन्हों के या कौनो फिकर नाई है। और ऊपर से हमार पूत पतुआ कोई लायकदार नाई है, अब हमें के हुई के हमें बनाए खवाई दादा रे दादा। जाई थे दादा, जाई थे कौनो मेर मोट मोट रोटी पोई ब नून मिर्चा पीस खूंद के कौनो मेर नून रोटी खाई लिया बे। अब का करी दादा, केहू हमें नाई पूछे वाला है, जाई थे कौनो मेर जार बूझ के पेटवा मैया डाल ले, नहीं तो मरी जाब। ये खत भैया बाबू लोग, कैसे बुढ़िया भतारी काटी के हरदम खवास तलाश लाग रहत है। ई नाई कहा थी कि लाओ हम तनी भर बिटिया पकड़ ली, जब बनाई चुनाई ले। जब दिन भर हमारे बिटिया रोवत ही तो हम कैसे जाई खाना पानी बनाई ले? ई बुढ़िया हमें जारे ही कच्चा बोलाई, एकदम भूजे खाए लिए थी, हमें चबाए लिए थी। अरे हम अपने बच्चा के संभारी कि चल के खाना पानी बनाई दिन भर। अरे हमार लानी बिटिया, तू ऐसे बैठी ला, हमार बहिनी, छोना मोना बहिनी। हाँ, लोयो ना, हम जाई बूढ़ा का खाना मेर के बनाई चुनाई खवाए आई। हाँ, उनके करनी उन नहीं खाई जाई, बनाई खाई ली। ऐसा हमार बहिनी बैठी रहा, रोयो ना, हम आई थन जुरते, छुन्न मुन्न के के आई थन, ओ माँ मुन्नी ओ। अरे मोरे राम हो, अरे मोरे बाप हो, हव कौनो घरा में यहाँ, उतार जल्दी, उतार, उतार जल्दी से, बड़ा गरू है दादा रे दादा, टूटा जाते पिठिया, उतार कौनो हाली, उतार। रे मोरे मैया, रे मोरे बाप रे बाप, ये बुढ़ऊ, ए, के हुआ? के हुआ बिना पूछे पछोरे घर में घुसरा चला आवत हो? के हुआ तू, के हुआ? ये मोरे दादा रे, अरे मोरे बप्पा ये, अरे दादी हमारी पिठिया करहिया सब टूटा जात है। अरे जवाब सवाल पहले बाद में करे, चाहे जे हो, पहले उतार ले सामानवा, उतार ले पिठिया पर से, हमरे बहुत गरू है। मोरे माई रे माई, इनके बुढ़ऊ का देखो दादा रे दादा, न मैं जान न पहचान, मैं तेरा मेहमान, कहते उतारो तब। ए बुढ़ऊ, ए, ए, जल्दी से बहिरे निकलो, बहिरे निकलो जल्दी, हमरे घर में से निकलो जल्दी, हल्दी निकलो। अरे हे ललुआ के अम्मा, हे कलावतिया, कहाँ है? निकर बहिरवा, निकर, आओ जल्दी बहिरवा आओ। रे मोरे मैया रे मैया, रे मोरे राम रे राम, ई के हम्मे हमारे नमवा लइके गोहरावत है, तो अवजिया को जैसे जाना पहचाना लागत है। लाओ चली बहिरवा देखी दादा रे दादा क्या हुए। अरे हे बूढ़ा, हे ललुआ के माई, काऊ घर में बड़बड़ात हू? अरे अइबू बहरवा निकर के देखबू के हुआ है कि घर ही में से परख लेबू के हुआ है? ये बुढ़ऊ दहिजरी पुताऊ नहीं के, रुका रहो, 2 मिनट सबर करो, आई थे कि मरा जात हो नट्टी फारे फारे। ए हे बुढ़ऊ तुढ़ऊ, क्या हुआ तू, हैं? क्या हुआ? जौन तू हमरे आदमी का नाम लेके हमरे बूढ़ा के यहाँ गोहरावत हो, हे ललुआ का अम्मा, हे ललुआ का अम्मा, क्या हुआ बताओ, हैं? ए मोरे राम, अरे मोरे माई रे माई, ई कनवे देखो, ए बुढ़ऊ तुढ़ऊ नहीं के, अगर सर सामान तुम्हें बेचे खोए ना, तो जाओ बहिरे बेचो, अरे ना, इतनी भर चिल्लाए गुहार लगाई ना आई सकत, मेरे घर में बिटिया पतुआ रहत ही, तू का तनका आवाज ना लगाई, चाहे कोन में बैठी उठी ही, अरे सर सामान जाओ बेचे। बेचो, हमरे घर मा घुसरा चलन, भगो जल्दी, भगो यहाँ से, भगो। ये कलावतिया, तै हमें नहीं पहचाने? अरे तोहरे बेटउआ बप्पा हुई, तोहर मरद हुई, कमाई का आन है, तै हमें नहीं पहचाने? अरे बाप रे बाप। खबरदार जो हमार मरद कहो दहिजरी पुतौनी का, बस चढ़े लगो हमारे घुड़मुड़ाई गिरी जाबो भतार कटौनी का, दहिजरी पुतौनी का। अब मरो मरी नु जाबो दहिजरी पुतौनी का। भाई कलिया हम अपने ललुआ बप्पा से बतुआए न, वही कहीं हम बैठा सऊदी में यहाँ, अब हम यहाँ कमाई थे, अब आज तो पहुँच गए दहिजरी पुतौ, भाग जाओ यहाँ से ना, बस जोन में मार के मरी जाबो। अरे हे बूढ़ा तूढ़ा ने के पहले कुल सर समनवा उतारो, ई गठर बठरवा, तो मुड़िया ऊपर करी तनी पहिचानो, हमें तो देखो क्या हुए, बूढ़ा उतार ना हुए तो क्या हुए। अरे मोरे मैया रे मैया, ई तो चेहरवा से तो हमरे ललुए बप्पा ही लागत है। अरे तू तो हमारे ललुए बप्पा ही हुआ। अरे दादा रे दादा, तू आई के परदेस से कमाई कर। अरे हमरे ललुआ के माई, हम आई गेन, आई गेन कमाई से। अरे मोबाइलिया पे हम बतुआत रहेन तो गड़िया में रहेन, लेकिन तुका बताए ना, ऐसे कि तुका सरप्राइज दीन चाहते हैं, सरप्राइज। अब तुका पहले बता तो सरप्राइज कहाँ रही जा। अच्छा देखा, देखा, तोरे खातिर कितना नीक नीक साड़ी लेके आए हैं, और बेगिया में खूब बढ़िया बढ़िया सामान। अच्छा उतारो, जल्दी उतारो, तो बतुआई तुसे हम, पहले उतारो सर सामानवा कुल, बड़ा घरू है। ये मोरे मैया रे, मोरे राम रे राम। ए बुढ़िया कत करे खातिर कम रही, बुढ़उआ दहिजरा पूते आइगा। अरे बाप रे बाप, अब पहिचाने नी बुढ़उआ होए, बुढ़उआ हमार। अरे हमरे ललुआ बप्पा, तुम्हें देख के हमरे खुशी कउनो ठिकाना ना है, लेकिन जो तू फोनवा में बताई देते तो हम तुम्हरे खातिर सोरह मेर पकवान बनाई धरतन, बढ़िया पनीर के सब्जी, छोला के सब्जी, पूड़ी, दही बड़ा, कुल मेर के सोरह पकवान बनाई धरतन, लेकिन तू हमें बतायो ना। चलो कउनो बात ना, तू हमें सरप्राइज दिया चाहत रहे, चलो कउनो बात ना, तू आई गए, बस यही बहुत बड़ी बात है। ए हमरे ललुआ के माई, अरे फटाफट सब समनवा कुल उतारी कि कुल ऐसे लादे लादे बतुआई, वैसा हमार करेंगे पिठिया कुल टूटा जाता सब समनवा लादे लादे। उतार जल्दी, तब तुसे कुल बतुआई। अब बस खूब ढेर कुल्ले बात करा जे, पहले सब समनवा उतारो। अच्छा रुक जा ललुआ बप्पा, हम कुल समनवा उतारी थे तब बतुआवा जाए दोनों जने खूब देर तक, रुक जा। अरे हमरे ललुआ के माई, तू हमें देखत हो? देखत हन तोहरे बिना कतना झुराई के लकड़ी होई गने परदेसवा मइहाँ। अरे तोहरे हाथ के बना बनावा खाए नाई मिलत रहा, तो ये तोहरे के समार कोई सेवो करे वाला नाई रहा। यही नाते हम एकदम झुराई के लकड़ी होई गन हमार ललुआ के अम्मा। अरे हमरे छोट ललुआ बप्पा, तू चिंता ना कर, चिंता ना कर, तू घर आई गयो है ना, तो अपने हाथे से तुम्हें बनाए बनाए खवाई, वो बढ़िया तोहार गोड़ हाथ से तोहार सेवा भाव करबे, और तू बढ़िया एकदम जवान होई जाबे, एकदम लौंडा, तो एकदम मोटाई कुंदा होई जाबे, कुंदा। ए, हमार ससुर जी, पाए लागी। खुश रहा हमार बच्चा, खुश रहा। अरे पहिले नाई पहचान पाई रहा कि हम तार ससुर होई। अच्छा चलो कउनो बात ना है, आशीर्वाद दीते तुसे, खुश रहा, खुश रहा। चलो हमरे ललुआ बप्पा, चलो, चलो अंगना में तनी गोड़ हाथ धोई लिया, आ तनी बैठो ना, हम तोहरे खातिर बढ़िया चाय आय बनाए लेके आई थे, नमकीन नमकीन लेके। चलो हमरे छोटे बप्पा, चलो। हाँ चलो हमरे ललुआ के अम्मा, चलो, बहुत दिन हो गया तोहरे हाथे चाय नाई पिया ना हम, चलो चलो। तो दोस्तों, आज का वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो अच्छा लगे तो इसे लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें।